होता? रोम रोम भाइयों। खाना ना खाया? हाँ। तो कुछ पढ़े वढ़े ना का? अबहीं पढ़ के उठे हैं, अब पढ़ब फिर। अबहीं पढ़बे भयो? बहुत ज्यादा मोबाइल में ना ध्यान दियो, हैं? ठीक है। हाँ, थोड़ा पढ़ाई लिखाई में ध्यान दियो, अच्छा? ठीक है। आज कौनो मिला नाहीं चूतिया बनावे का है, और मिल जात सही रहत, घरे कामो होइ जाते, दिहाड़ी निकल जाते। वाह, क्या सीन है! भैया जय राम। भैया, भैया, ठीक है भैया? हाँ, ठीक है। छोटे राज भाई, नमस्ते करो, कुर्सी लेके आओ भैया, कुर्सी लेके आओ। लो, बैठो, बैठो भैया। अरे, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। राज भाई कहाँ हो? लो। मोबाइल में बिजी रहते हो। अबहीं पढ़ के उठे। जाओ, डब्बा में पानी लेके आओ भैया, ताए तो। जाओ लेके आओ। और का हाल चाल है भैया? ठीक है भैया। ठीक है, कैसे, ठीक है, कैसे आना हुआ भैया? यही भैया, स्कैम स्कैम बाटे। कौन भैया? यही जौन बाटे, का नाम है, साल भर में डबल पैसा। अच्छा, अच्छा। तो भैया, कैसे का है? यही 2-4 लाख रुपया जमा कर दिए वो। हाँ। तो मिले। अच्छा, एक साल बाद। अच्छा। तो न होई जवान कराए। भैया, कौने सोच में खोए गए यार? नहीं, नहीं, सोचत नान भैया, ऐसा है। हाँ। ना हुए तो कल यहाँ आके कह दियो। कल यहाँ? पक्का है, साल भर में डबल हुए। हाँ यार भैया, अरे यार, नहीं, बहुत जने लेके भाग जात हैं। नहीं यार, विश्वास ना यार तो। नहीं, विश्वास है भैया, है, लेकिन भैया देखे रहो भाई, बहुत रात दिन मेहनत कइके रखे हम 2 लाख। हाँ यार भैया, समझी थी तोहरो मजबूरी। अच्छा, हाँ, वही तो मैं दौरी थी पैसा। राज लाओ पनिया। तो फिर ठीक है भैया, ई का बा? डिब्बा। तो ई डब्बा मांगे ना पानी। हगे जाबो। अरे हगे ना जाके भैया, पानी लाओ, फ्रिज के पानी पिए भाई। धई गया पानी लेके आओ। पानी के मांगी तही। भैया, कौन लौंडा है, झड़वा अरे यार, दे दे लौंडवा, उ मोबाइल चलावा करत भाई, हरदम बिजी रहत है, पढ़ाई लिखाई में बिल्कुल ध्यान ना दिए। बताओ बस, बस, बस। पानी ले आओ, उ जानी झाड़े जाता है। बस यही आजकल के दिन कमी है। वह हरदम मोबाइल में। बस वह कॉमेडी, वह कॉमेडी मारे हैं, परेशान कर दे। अच्छा भैया, कुछ स्कीम स्कीम समझावा जाए आप। रुको भैया, इसे हमें करावे के बा, लेकिन भाई देखे रहो भाई, बहुत बीन बटोर के रखे हैं 2 लाख रुपया। हाँ भैया। ठीक है, हाँ यार, पूरा भविष्य हम सोचे हैं, जानता हो। मैं तोहार मजबूरिया समझी थी यार भैया। जाओ भैया। गर्मी यार बहुत तेज लागत है। राज, लाओ भैया पानी लाओ। हाँ मामा। कहाँ यार चला जा तू, पानी वानी कोनो ध्यान दिया करो यार। लो भैया पानी वानी पियो। जाओ भैया पी ली, फिर समझाई तुम्हें। हाँ भैया पानी वानी पी लियो। तो भैया मान लियो कि 5 साल के कराई, तो 5 दूनी 10, 10 लाख रुपया मिले भैया। हाँ। तो 2 लाख रुपया जमा कर दिए वो, हाँ। तो 5 साल रुक जाबो, तो 10 लाख रुपया मिले, 10 लाख। तो अच्छा, जैसे अब हम काल का मर गए तो? काल का मर गया तो जौन 10 लाख मिले, हाँ। ओकर दुगुना मिले। अच्छा, के पाए? तोहर औलाद। जैसे हमारे भाई बिहावे ना आए भाई, नगिया के धारा है, तो भैया के पाए? तो तोहर के तो बाप पइहैं या मम्मी पइहैं। अच्छा, तो जैसे मम्मी पइहैं, हम मर गए, तो बाप हमार पाए, तो मेहरारू तो बाय ना है, तो यानी भाई पाए, भौजाई पाए, तो उनका गियर के धारा पढ़ाई करिहैं। चलो, देखा जाए। भैया, कौने सोच में पड़ गया? नहीं भैया, कौनो सोच में ना रहे। ठीक है, फिर करो, फिर देखा जाए। यार भैया, ई के धारा के का गजब। अरे, दीदी के लौंडवा भाई, मारे बा, कच करे है, कि तो मारी, मारी ना सके ना। सबसे ज्यादा दिक्कत ही बा। जब से आवा, पढ़ाई लिखाई के बिल्कुल ना कहाओ। धर बैठ। तो बिल्कुल एको पैसा को नहीं ना। अब ये स्कीम। रुक जा भैया, कम दिखा था। देखो, 1 लाख रुपया जमा करबो। हाँ। 1 साल बाद 2 मिले। अच्छा। और 5 साल बाद 10 मिले। अच्छा, तो भैया ये जैसे, हाँ। अच्छा भैया, कोनो फराड वराड तो ना है भाई, हम बहुत डरान है यार। यही बात। जैसे अब साथे पढ़े लिखे आओ, बात सही है, लेकिन यार फराड ना करो भैया, नहीं पता लागे कि फिर लिखा तो बात जवान। हाँ। देखो गूगल पे खुला बा यार, हाँ, तो उतना विश्वास ना होता नहीं, नहीं, बात तो मानता है ना आपका। यार, कौनो यस कंपनी ना है ना, ना बैंक डबल देती है। 1 लाख के 2 लाख, 2 लाख के 4 लाख। अच्छा, हमें लागत था चूतिया ही बा। कौने से सोच में जो डूब नहीं, नहीं, कौनो दिक्कत ना भैया, काल आप आओ, हम पैसा रेडी रखे रहब, ठीक बा भैया? काल आप मिलो 9-10 बजे, हम आपका पैसा रेडी रखे रहब, ठीक भैया? हाँ। हाँ, ठीक है। देखो, तोरे गौना में दो तीन जने कराए हैं। ये तो भैया राहुल पाठक प्रो कराए हैं। हाँ। अच्छा। 4 लाख रुपया जमा करिन हुए। हाँ। हाँ। और का कहती अजय भाई है। वो तो भाई हमारे सथवा ही पढ़त रहे यार, तब कौनो दिक्कत नहीं, तब तो भैया विश्वास बा यार। करबा फिर? अच्छा, ये राहुल स्टूडियो वाले होगा, हाँ। जौन वीडियो कैमरा चलाते हैं? हाँ, हाँ, हाँ। भैया, वो पैसवा कमात बा, बात ना है ना। अरे, 20-22 हजार बुकिंग बांधा था। कै लाख के कराए हैं? 4 लाख के। 4 लाख के। कैमरा चलाए के 4 लाख यार जमा करे बा। हम तो यार ट्रैक्टर चलाई थी, कम से कम 3 लाख तो जमा ही करी। चल। भैया, हाँ? फिर यार तू ठीक है भैया। सोचन में डूब जाते नहीं, अब हम जब भाई राहुल हरे कराए हैं भैया, हाँ। तो हम कराऊबा, कोनो दिक्कत ना है ना। आप काल आओ, हम जो ना काल करा लियो, ठीक भैया? रेडी रखी? हाँ, हाँ भैया। तो रुको, नाव लिख ली। हाँ, नाव लिख लियो भैया, काल आके कह दो, हाँ। नाव बताओ अपन। हमार नाव भैया धर्मेंद्र पिलाई। हाँ। पोस्ट मिल्कीपुरा है भैया, जिला अयोध्या। हाँ। मोबाइल नंबर 799154 धीरे बोला भैया यार, हाँ। इतनी तेज ना बोला। 7991540223। ठीक है भैया। भैया, वही सरकारी ट्यूबवेल पिलाई के लगे हमार जस्ट घर बा तो जनते हो। आराम से आओ तो एक खेते गए चद्दरी के लगे मिला बच्चा भैया। ठीक है। हाँ, न हुए राहुल भाई के ले आयो, कोनो दिक्कत ना है ना। ठीक है फिर भैया। हाँ, हाँ भैया, चलो। ठीक भाई, अच्छा ही बताओ जाए, जैसे अगर केहू के बताएन हम, तो का हमको कुछ मिले? यार भैया, काहे ना मिले? हाँ, लेकिन जेकर करे हो, हाँ। जैसे भैया केहू कराएन हम, तो उसे ना बताओ कमीशन देत हन। ठीक है। अंदर अंदर आए, 40-50, हाँ भैया। हाँ, ठीक है। भाई, चलो, ठीक भाई, फिर, हाँ। चलते हैं। ठीक भाई, राम राम। अबे साले। ये तो जुआन बना के है। का पता दुई जमा करी, चार मिल जाए। अबे साले। ये बेचारा सारा आयस तो करी है, कुछ करे तो ना रहे। चलो, अबे साले। अरे, काल है।